मिल लई, है तहन कका। कका पालागी। जय हो, जय हो। और रिंकू दादा? और सब बढ़िया बा है। जमीनिया कौन देखावत रहा? यहाँ जमीनिया देखा, यहाँ से लेके वहाँ पुलिया देखत है ना? हाँ, हाँ। पुलिया से लेके जब वहाँ राउंड 12 की है, डाले के सोच हो, ये जमीन खड़ा बा है। इतना पूरा रोडे बा है कका। 12 बीघा का पूरा प्लाट है भैया। और जब मेन रोडे पे बा ये। इतना रोडिया पे बा है, बड़ा बढ़िया बा है जगह। अरे भाई, अब देख लब सामने जब बा, कतनो को कुछ दिखा दो, बता। वो देखा था आमे का पेड़ बा तीन ठे, महुआ के पेड़ बा। लोकेशन बहुत बढ़िया। कका, हम ये जमीनिया जाना है, दई देते हैं। ले ले भाई, लोकेशन का तो सामने मंदिर बा, ऐसे बढ़िया और कौन लोकेशन चाहे? अरे बहुत बढ़िया बा कका, जाना। एके हमके दई दे, 12 लाख रुपया देत है, जाना। 12 लाख देबे? हाँ, एके हमरे नामे कई दे। नहीं, नहीं, हम जब बा, चला, हम जब बा रजिस्ट्री जब बा उठा कई देत तो पक्का समझी कका? एकदम, एकदम पक्का जब बा। चला, भाई, ठीक बा। जरूरत बा यार, जब बा, कि ना, नहीं, हमहू जरूर कका, ऐसन जमीन मिले ना हेरे। ठीक बा, ठीक बा, ठीक बा कका। ठीक बा। चला, अब दुई मुर्गा पकड़े, एक चीज अब बेच देते गाँव। चला भाई, 12 लाख रुपया दिया, बगीचा मिल गया, पेड़ा, गेहूं 12 बीघा, वो खेतौ मिल गया, जाना। बहुत बढ़िया बा भाई, का बताई। हाँ? अरे गेहूं में का करत है? ये 12 लाख रुपया में लिखावा भैया। अरे तो हम कका से 12 लाख हम लिखवाए है। अरे 12 रुपया हम भाई काल भर लिखावा है, ऐसे कैसे? बहरे आओ, बहरे आओ तो। अरे। लिखावा है मतलब का? अरे भाई, 12 लाख रुपया हम दिया लिखावा हाल। अरे कका, हमें 12 लाख में रजिस्ट्री करे हैं। रुका, अब फोन करत हई ना। करा। नंबर बंद हो गया है। हाँ? अरे यार, बड़ा धूर्त आदमी है ना, हम 12 लाख में, तो हम 12 लाख में लिख के मोबाइल बंद बा। अरे बप्पा, फंस गए भाई, का करबा, ऐसन करा भाई, तो का करना? का? कि आधा भाई तू ले ले, आधा हम ले ले। हाँ? अब दोनों जने के नाम करे हैं, तो आपस में भाई मांडोली करे के पड़े जाना। हाँ, मांडोली करा भाई, का करबा? तो क्या आधा आधा करा, हम तू ले, का किहा जाए? हाँ भाई, चला आधा आधा, चलो वहीं दाल बांध ले जाना। ए भाई, ए के है हो, के है हमरे खेतवा में हो, के है हो? अरे के है भाई, यहाँ का करते हैं? तू के है भाई? अरे भाई, कुल हमरे है, तू यहाँ कहाँ से घुसी आया है? तोहार है? तोहार है? अरे भाई, हमरे नाव से है, के है तू? अरे हम कक्का से 12-12 लाख में लिखवाए। अरे कवन कक्का? अरे हमरे पटीदारी में बियाह रहा, जौन हुए, तू सब यहाँ कहाँ घुसा है? हम वहाँ बाजारे। अरे वाह। यार, यही है उधर। अब कौन कक्का रहे ना? ई ना, कक्का हम ये चीज गलत करे हन। अरे कक्का के रहे ना तोहार, हमें का मालूम बा? अब एनहु, ये जमीनिया एनहु के लिखे ना, हमहू के लिखे। अब तू का हमार हुआ है? अरे भाई, हमरे पास कुल एकर कागज बा, नक्शा बा। मतलब जे हमें बेचे सो का खुद जमीन नहीं रहा। तोहरे कक्का के नउआ का, पहले ऊ बताव। मुकेश कक्का। अरे वो जो प्रधनिया में खड़ा है। हाँ, हाँ, हाँ। अरे वो तो महा 420 है ना यार। अरे बप्पा रे। हो ही गए। अरे वो तो महा 420 है, वो नहीं कहाँ बझा जोत गया है। ये हमरे नाव से कुल है। का बात करते हैं? अरे हमें चार हकदार है भाई। ला, ला, ला भाई, जा, हो ये कल्याण।